मार के देखा ई था भाई, अब भाई देख ला ई था, आत्मा हो जाएगा, जान ले अब। कर आक्रमण, कर आक्रमण मारा। ऊपर। मारा। बात है। हम ना जानत रहे इस तरह करिहैं हमरे साथ। हाँ। बाबू माई हुए। हमरे दोस्त का फोन आवत है बाबू, तब उठाओ तो। बाबू, धन्य भाई तोहार फोन। कहाँ गए मनोज? हमसे उनके बारे में जिन पूछा करा, सौ में सीधे एक बात बताइ देते हैं तोका, समझ गयो? हमका जैसे करीबा नाग देखत हैं। अरे पूछी लिहिन तो का हुआ? पूछे के मतलब है, जब जौन अटे उनका कतो अपने मन से जहाँ मन कहत है आवत हाँ, जहाँ मन कहा जात हाँ, और जब मांगत हन पैसा दे देत हू, और यह चीज रोकी था तो हमरे ऊपर अकड़ जात हू। पैसा का दे दी था, जब ना दी तो हमहू के बिगड़ जात है, लाई लेत जबरदस्ती। जबरदस्ती ले ले, जहाँ कमाए दुइ पैसा, समझ गयो कि ना? ई माने ना वा। पढ़ाई लिखाई छोड़ देहेन, सब कुछ कइ देहेन, कहेन हम जात ही बम्बई, हुआं से तीर के चला आएन, दिल्ली गएन, हुआं से चला आएन, ये करिहैं का? हमका बताइ द्या। का जानी का करिहैं? यहाँ जात हन 15 दिन, एक महीना ना, हुआं से जे करे लगे गा रहत हन, उस 1000-2000 लइके आवत हन, चली उहो हम भरी। हाँ, एस भैया हम ना चला पाउब, जौन कहा साफ। तब बोलित बिगड़ित तो हम का, हम ना बोलित बिगड़ित? ए, जब तक घरे से खर्चा पावत रहिए, तब तक इन एक पैसा कमइहे ना। आ तनिक एक दिन न खाए, तो तू कहबू कि होए, उ तो खाबे ना भा, चल लाई ले, हेन कइ दे, तेन कइ दे, सब कुछ करे लागत। अरे तू तब ना खाते गदेला हैं, जीव ना मानत, एक मारा कही तो और का हम जबरदस्ती करी थे? जब तक जीव करेर न करबू, ये सुधरिए न, तोका हम बताइ देत है। इनका जौन ई पिए वाली आदत यह है ना, ये बर्बाद करे इनका, ये बेच डइहे एक दिन सब, एका बताइ देत है। समझ गयो? एक मारा इनका साफ साफ कहि द्या कि कायदे से रहा, तब तो ठीक है। समझ गयो? चलो ठीक है, आज हमें बताइ देब इनका। कइ कइ जने बियाहे शादी कहन का बताई हम? हाँ? चलो ठीक है, आवे तो पहले का जानी कहाँ गया। यही सहूर रहे तो एक ठी लाई उहो बैठा के जौन ते हम खियाई। और इनके आदत जाए ना, न जाए तो फिर भाई इस तरह न ठीक है, हम जौन कहा साफ कह देता। ये टेंशन हमका दिमाग में हमेशा घुसा रहा साला। करी त का करी? टेंशन तो हमको रहत का, हमका ना रहत, लेकिन आवे जब चल इनको समझाऊ आज फिर। समझावा चाहे जिन समझावा। अब आ गए तो। यह हाल यह है, जब एक दाँ कह दिन कि ताई आपन जीव करेर कैले, चाहे उ खाए, चाहे जिन खाए, अपने आप सुधर जिंगे, लेकिन नाही तो जा करा जौन मन कहे। दिहाड़ी त करा हमार न होए है थमा। सुप्रताप। का हाल है? जय राम। जय राम। का हाल है हो? हाल सब खराब है, ई बतावा तू। हाँ। यार, गरहा कमाए कैसे, हमरे समझ ना आवत। अरे यार, का बताई, ठीक ठाक यार, कामे नहीं मिलता है तो का बताई। बताओ। 4-10 दिन, 15 दिन करे, अपन छोड़ देना ही समझ में होता है। यार, हमहू, हमरे बाबू मार फोन फोन बैठा है, कुछ करा, कुछ करा, हियाँ दिहाड़ी करे यार, बेइज्जती है। एक चीज सब बाहर जाए, हमहू सोचत ही, लेकिन तू चला आया यार, उहे हम हिरास खाई जात ही। देश परदेश में कुछ ना है, तोका हम बता देते ही। लेकिन बाबू हरे तो यहाँ यार हमरे। जेके गठ ये है ना, गांठा था भैया, तोका बता देते ही। लगा है वहीं। अब हमार तो आ गठे गठाए ना, तोका बता देते ही। यार, बहुत टेंशन में ही। का दे? हाँ। का करता है? कुछ नहीं, बैठा ही तो। आओ चले, आज तोको सोम रस पिया दी। ई का हुआ? पीबे जनब्या, जौन भी बैठ के टेंशन ले या सोचत है ना, हाँ। एकदम फ्री हो जाबे। नहीं। या देखा, हमका देख ले। हाँ। हमरे ऊपर कितना टेंशन है, लेकिन जानता है, कौनो फर्क नहीं पड़ता है हमका। एंजॉय करा, एंजॉय जिंदगी मिली है। अरे यार, नहीं जानता है, एक दिन निपुर गया, तोका हम बता देते ही। फोन आवत बतिवाई इतना, माई से बतिवा दी ना, बाबू के लगे बता देती, वो बिगड़त हन कि कुछ काम करा यार, बैठे यहाँ शादी बियाह करे ला होइया, बैठे काम चले, न पढ़त हा, न लिखत हा, बहुत टेंशन है। परेशान ना हुआ, इतना टेंशन लिया। चला, अगर चलत हो तो चला, तोका पिया दिया, आज मजाक नहीं करते ही। तू यार टेंशन लेबे न करबे जिंदगी में, एकदम कहबे यार, एकदम माइंड एकदम जान ला कूल एकदम रहे, एकदम जान ला, ऐसे जान ला ये चिरई नहीं उड़ती, हाँ। वैसे उड़े लगबे तू। आओ चली, एक काम करा। हाँ। कुछ है? कहाँ? माल पानी? नाही यार, पैसा ना होए। ना ना, बैठा, हम लेके आवत ही। बैठा तो वही, और निचवा बैठी का? नाही, बैठा रहा, हम आवत ही, गए आए। हाँ। आज तुहू का याद करब्या। हाँ, कुछ कहिया काम चीज होवे। आज इनका हम पियाए भी हो जाए एकदम सही। का कही हम? घूम के आवा, ऐसे घूमत रहा, बस इहे करबे तू और कुछ न करबे। अबे हमका तिरछा लखत यहाँ। ए अम्मा, यहाँ आवा। का बाटे, बुलावत हा के थबिना? आई गए घूम के? पैसा दा। का है पैसवा? काम बाटे। कौन कमवा बा, हम पूछत हई? ना बतावे लाए हो तो। पैसा एक्को न देब। तोर बाबू केतना बिगड़त हा। तू बिगड़ाई दे, हम कहत हई, हैं? हम कहत हई तू चला जा कमाए, देश परदेश बस अब। हम कतो न जाबे। ई इतना जौन बना है, एका देख रेख के करे, पहले ही बताओ, हैं? तो मतलब सब बेच खाए लेबे तू? घर दुआर कहू है, लेती है। खेत बारी है, एका देख रेख के करे भी ना चाही। अही हम लाओ दा पैसा। पैसा वैसा बने बा ना, हम पैसा देब ना, बिगड़ी जात रहे हम। तू बिगड़ी जा चाहे जौन कहिए, पैसा देबा ना, ठीक होए ना, बताती पहले। का करबे? अब बेचब कौन कौनो चीज का बेचबे? तोका बेचे भी ना बन, मतलब हम पूछत ही। लइ जा कौनो चीज बेच दो, बस हमका तो पैसा चाही, चाही, आज का आज चाही। जात ही हम तोरे बाबू बताई दे, जा हम दुअरवा हम मांग लिया। जा बताई दे, चलते ही हम लइ जा कौनो चीज बेच। हाँ, जाते ही बोला के लावे ना, जा तू लेके जा देगा। जा लेके जा। जाते ही बोला के लेके आई, तू अपने मन कर। ना बेच। हाँ, तो बेच के दिखाओ बस तोका हम। हाँ। बोला के लेके आवत ही। कौनो चीज जो ना मांग ले, तो निकलत काहे के जने के? आज बेच के रहब। मानत ना, ने ले जाता हम सामान बेचे घरे उठाई के। का भा? मनोज नहीं। हाँ। जाता हम बेचे राशन पानी। कहता हम बेच लेब जोन पाऊ। अरे तो इनका हम मारब हथवा गोड़ा भूसा हो जाए, कम हाँ, चलो रोका। ये 300 तो बिकाबे करे सार। बेच के रहब आज का। मनोज, हम कहते मान जा, एक धई दे। काहे का लग जाता? बेचे लग जाते ही। खरीदे बाटू एक्को? हाँ? एक्को खरीदे बाटू? एक्को खरीदे बाटू? मरबे? हाँ? मरबे तू? मारब न मारब तोका हम हाथों गोड़वा भूसा कइ देब, तो कौनो चक्कर में हम कहते काहे जबरदस्ती कर रहा है? अकेल हाथ का करबे, खोपड़ी चढ़ के मुतबे? हाँ? अकेल हाथ का करबे तू? अकड़बे तू हमका? हम कहा नहीं वैसे मत तू हमका। तो तू काहे बिना घर के सामानवा बेचत हन? ए, देखा हो, अबे एक चवन्नी की चीज बनाए ना ने, और ओकरे बाद बेचे पुतारू। हाँ। हम ही कहते पैसवा का करबे पैसवा, का करबे हमका बताओ? हमका काम बाटे। दारू पिए बरे तोका चाहिए पैसा? हैं? दारू पिए बरे पैसा चाहिए? दारू पीबे? जब कहा तक चला जाए देश परदेश में, हट जाना। अबे मर गए। सुन ले हा। ए, हेमू, सुन, उनसी जिन बात करब, उनसी बहुत बात मारे ना। हाथ का मार को तब मार दे। का रोकी? हमसी बात कर, नहीं डाल दे मुंह में गुरी। सुन ले कान खोल के, अब तोहका फालतू पैसा ना मिले, और नाही तू आपन मेहनत करा, आपन जौन मन कहा तौन करा, कमा दुई पैसा। हम तोहका बेचे खोचे बरे एका सब ना देबै। हाथ छोड़ देना। हम कहत हई इतना दिन तोका हम तोका साथ देत रहे, लेकिन तू तो नालायक निकल गया, तो का करी अब? मारा देखा, का करी था? हट जाना, हम ये चप्पलवा उतरे, तो मारा मुँह ना पाथ ही देब एकदम से। एका जान ले। तो ना दे सकत, हाँ, जिन का कर दे रे? जिंदा रखे रहा, हम कहते कि दूध के करे ना कमात हा। हम तोहरे बिना ऐसे तोहरी के ना सोचित ना कि हम अकेले ही ना, हमहू अकेले रहे, हम बेच खाए होइत हमहू। अरे लड़किया बच्चा रहे, कम से कम शौक तो पूरा करे के हन है। दारू पिए वाली कौनो शौक न होए, खाए पहिरे के शौक हिया बस। बदतमीजी करबे, और हियाँ हुआँ जौन ते घूमबे, एक बारे पैसा न देब, और जा निकल जा चुम मार के। जिन द्या। हम कहत है पंखा बेचे का मतलब बा? देखी का, देखा का करी हम। देखो तो चलत पंखा लग जात हम उठा के बेचे। ई है, जब या भाई बोल दे, तब भाई तोका लाग जाए बहुत खराब। का खराब लाग जे? का हम जानत रहे कि इतना निकल जाए, इतना नालायक? हाँ, तो नालायक हाँ, तो इनका हम अब दिखा देब। अब तू जिन बीच में आऊ बस। हाँ, तो अब ना बोलब, लइया सुधारा। हाँ, तो अब इनका हम सुधारिन देब, इहो बता तो जा सुधारा। हाँ, ठीक है। जाना केहू जानत रहत है। मारे हैं ना, देखा अब हम का करी थे, सब बेंट डूबे कैदी से। आए ना कहे ना आवत ही ना चल हुआ। कहीं कहा बात। का सो? हाँ। का हाल है? एक फोन आवेला यार, हम का बताई भैया, आई कहा थी? हाँ। यार, दिक्कत होई गई तनी के। कहो तो बसंत से तोहार झगड़ा भरा ही, फिर फोन करता है। करे दे यार, यार सब दोस्त हैं यार, जानता है, होत जात रहत है भैया, जानता है। एक काम करा। हाँ। 500 की व्यवस्था करा तो कल सवेरे हम देब एकदम। अरे यार, पैसा हमरे ना आया है। अरे यार, वही दिक्कत हुई तोका बताओ। हाँ, लेकिन यार, माई ओका हमरे धरे यहाँ काम से कौनो। 500 का 700। अरे तू 500, 600 लेहा यार, तू आज व्यवस्था करा। हाँ। कल तोका सबेरहिन देबे, लेके आवा तबे। देख, दे देब हमका, लेकिन चाही यार। सवेरे तोका देब यार, मर्द के जबानी है यार, तू का बात करता है? हाँ, नहीं तो माई जनता है। आवा। आज पियब न त ठीक न लागे। ए बिना कि बाबू पैसा ना देहन, दे देहैं तो 100-200 रख ले जाके। ले, माई बे जान नहीं करे यहाँ। एक काम करा। वहीं भियान हमका दे दा, धै देब जहाँ एक काम करा। हाँ। चला। चली तुरंत? हाँ, चला, परबे करे और का तोका। आज सोम रस तोका पिया, अगर आप कैसे लागत है। चला। तू का जिंदगी में एकदम जान ला, उड़बे ऐसे। अरे, ई तो तालो बंद कइ के गवा, एका दुआरे कइ के गए है, पता नाहीं कहाँ निसरि गया। अई बहुत अब उबिया लेहे बा हमका, का कही एका हम, न दुआरे यहाँ, ओमा झुलनी लटकाए यहाँ, ए ताला दइ के गा हाँ, चाभी लइके गा हाँ, अब हम रखाई बैठ के। कुछ करे के बा घरे में टहल के दुआरे। देखे, चाभी लइके उड़ि देहेन। अब आ जावे तनका हम बताइत है। का सोचत ह? का सोचत है? इहे सोचत है कि ये तो घरे ना रही, ते तो भैया ले जइहैं, सब कुछ बेच खाइहैं। हाँ, तो बेच डूबे ना, लइके निकरि गया। हम तो कहते गोरू भैंस से पहले से बेच दे इसके अच्छा। कहता जाऊ ला नानन का छोड़ के। ये बतावा, पंखा उठाए जात हा बेचे बरे? आज पंखा या भियान का तो डोल जाई, दोनों जने न रहे, गोरू बछरू बेच दे और कुछ लइ जाए बेचे। एक बात बताई, अब ढेर मगजमारी करे लाए बा नाय। हैं? काहे बरे कि पूत सपूत तो का धन संचे, पूत कपूत तो का धन संचे। जे लायक होए तो ओकरे बरे जोगवे के जरूरत ही नाय ना, आ जे नालायक होए तो ओकरे बरे तू करोड़ों बनाई दे, उहो बेच खाए। ऐसी अच्छा है चुम मार के जौन टेना, ई गोरू बछरू बेचा अटक के दोनों परानी मर जात ही, ही मा, ए नहीं के बरे, लेकिन इनके उड़ावे उड़ावे लाग गया। हटावा झंझट ससुर जाए अपनी ऐसी की तैसी मा। हम तो सोचत रहे अकेले रहिए, सुधर जाइए, नीक निकरिए, लेकिन एकदम तो नालायक है। अरे का अकेल बेटवा नीक ना निकरते, एक जने के निकर गया है, कोई पूरे का कहा थी, परिवार का पूरे कुल का नाम रोशन कर दे हैं, एक क्या रोशन करता है, देखत नान कहत ना ने। हैं? मारबे तू हमका जबान लड़ावत है अबे। लड़ावे देन का। इनका से पाल केतना बड़ा की नहीं है, जबान लड़ावे बिना। हाँ, तो कराई दे, कराई दे, अब बताई घबरा जिन। अब हम अपने हिसाब से इनका हम सुधारब, सुधर गए तो ठीक है, ना कि तो आए आम कि तो जाए लबेदा। होए दू में कै, या ते सुधर जइहें या ते एकदम से बर्बाद हो जइहें। बस अब ये रहे, समझ गए कि ना? ते हम जाते हैं गाँव में, दिमाग बहुत खराब है। का बताई, गजब बेटवा हमार नालायक निकल गया। बहुत दिमाग टेंशन में बा। भगवान से छन्ना होतन तहो ठीक रहन। देखा, कहे रहे ना तोका मजा आई ना? बहुत मजा आई है जान। एक चीज तोका बताए चाहिए। यहीं सोई जाई का? आराम पहले। सोवा जी। हाँ। तो चला तोका हम घरे तोरे छोड़ दी। हाँ। एक चीज तोका बता देते हैं। हाँ, बताओ। अरे। तोका हम रोज पियाउब पिया, रोज। पक्का? हम रोज पियाउब। लेकिन यार, कहिए हल्का तितात ऐसी है। तिताए? अब कुछ दिन बाद मिठाबो करे। कहाँ चलबे अब? घरे आओ, चली जाए। ऐसे रहबे ना, हाँ। कि तोका हम एकदम ऑलराउंडर बनाई देबे। हाँ, हाँ, ये ऐसा लागत कि हाँ। हम भैया लागत के हैं। हाँ। एक काम करा। करवावा। तू जा अपने घरे, हम अपने घरे पहुँच गए। ई तोहार घर आ? हमार घर आटे। चल आवा, चली। जा। चली छोड़ आई? हाँ यार। चला। एक काम करा। जा, ई दीवाल पकड़े पकड़े चला जा। जा दे अपने घरे हम। कहाँ आई गया है? कैसे ही घूमत है, समझ नहीं आवत है, मुहना उहना कैसे बा। अरे। के आ हो? अरे। का रे, कैसे उल्टा सीधा पहुड़ा है? हैं? हैं? कैसे उल्टा सीधा पहुड़ा है? कहाँ रहे ते ताला दइ के? कौने कहती सीधा है? अरे, का पे है रे गंधात है? हैं? हाँ, हाँ। का पे है, कहाँ रहे ते कि गंधात है? सोमरस। काला सोमरस? पता नहीं, मनोज नहीं कहिन चला, 500 रुपयो ना रहा, लेहेन उहिम से लाग दीन। कहाँ से देहा है? जौन धरे रहू अलमरिया। अच्छा, तो तू अब 500 रुपया ले जाए के पिए है सोमरस, हैं? पियावे खूब तोहका, और तू पिया हमार पैसा लियाए के दे, और ना यार तोहका हम मार जाओ। बहुत गरमात है, बोला जिन। हाँ, इहे पियाइन है तोहका? संगत धइले है नीक तू, अब तोहका रहा जा दे, चलते फोन लगाई ते कि सोमरस पी के आया, हमार रुपया ले ले जात हाँ। आज दो तीन रोज से आवाजाही लगाए हाँ। तू। हैं? चलाब नहीं बे, तोहका हम मारब। अपना तो अपना पी के बर्बाद भा हाँ, अकेला बाड़ा बहोरा तुहूँ के नाश करत हाँ। जाने, चलता है हम उनके घरे। दुनिया से जा, दिमाग न खराब करा। अच्छा, दिमाग हम अब वही हम रुपया ले तोसे। चला, चलता है हम उनके लगे, अब उनके बाप से बताई थे कि ई दशा के है यहाँ ये। पैसा नहीं है, अपने मन के हाथ बेच बांट दो, मुझे जानते नहीं क्यों? हम कहा था? लक्कू चंद भैया अपने घरे भैया। का बा बड़बड़ात हरे? हैं? शांत रहो, कई दिन तोका बस बता देत ही। ये पहले ये मुँह ला, हमरे कह दी। का शांत रही? अबे हमका क्यों जानत नहीं कि इतना बड़ा गुंडा है हम? अरे गुंडा तू है, ये है ना पी के। पैसा नहीं है? पैसो यही बिना मांगत रहा, दारू ये पिए बिना? नहीं। तब के बिना मांगत रहा? हमका काम रहा नहीं। कौन काम रहा, हमको बतावा? देखा नहीं ना, अपने मन को ही याद आवत हम कहा था ये दारू ये पिए बिना पैसो मांगत रहे, पंखो बेचे जात रहे तो? अबे का पंखा बेचे देंगे? एक एक सामान बेच दो, तू ना तो हमके घर तो हम तोड़ जाओ, एक एक सामान बेच दो। मारता एकदम तू बेइज्जती करा देता है गाँव भर में। भैंस गोरू सब बेच दो, तू हमको बेचन में ना हो। हम तोसे पहले बेच दो। मनई सामने हमको मरिए इज्जत नहीं है। तोरे कौन इज्जत है भाई? इज्जत के सब पहले खत्म कर दे रहा तू। देखो क्या होता है? एक बाप हो तो अपनी लड़की बच्चे की खुशी के लिए काम नहीं कीजिए। हमें ये कौन माँ बाप है? क्यों घर दुआर बन मत है। राजा दिनेश मैं पाई पाई बेच दो। पाई पाई का बेच दो? ए, मुल्ला खा। कौन है ये? का भम्मा? ये तो बर्बाद है यहाँ। ये तो हमारे को लई गएन बर्बाद के हैं, जा देखा परा है, चला जा देख ले जा। ये मारे यहाँ नाश कर देता है, नाश के हमारे को नाश करता है। जान जाओ। बहुत है। ओका पिया लग जाएगी तू। ए, मनोज पियान है नहीं। तब हुआ का? जेकर मन कहा अपन पिए, हम अरे, मर है। बात है तो उसी में एकदम से जाइए तू ना। ये मार तहाँ नाश करके धर देता है, और ये बगल कुट तो का कथो ना ठेकान बा, बैठ जाई। तोहरा रहा। जाने? एकदम से नालायक पैदा। का भाई? भैया, अपन जाता यहाँ। के गया पिया, तू बताओ, पिया है? अरे, का पिया है? होश में रहबे कि ना रहबे ताई? हैं? कौन है कहीं पहले बताओ, हमको चल दे। बता के पिया है यहाँ खटिया पर, हाँ, 500 रुपया धरे रहे हैं ली, गएन मांग के दोनों जने गएन पी लेहेन। करे, ते करे है मत, ए हियाँ आए न घरे। हाँ। ए गएन हम ही लेटा रहे हैं। हाथ लगाओ, हाथ लगाओ बे, हम भुलाइए तुम्हारे धर्मवीर बाप है तो बता दे ही। अब वही तोरे दो तमाचा हुई, मैं उन्हें लगाओ। कौन धर्मवीर रे? तू जानते ना अबे तू हमका के है? तो ए मांगेन, उनसी गएन घरे में पैसा मांगेन, जो ना दिही, ना दिही तो का कहा थी, कहेन चलता ही सामान बेची डाऊ। हैं? तो ये आई हमसे बताई, घरे में गए, देखे पंखा टांगे निकरा चला जात रहे। अब बतावा। कुछ न बची। हम इनका लखाई के चली गए गाँव में। गाँव में चली गए, एक गायन है, आज दो तीन रोज से बेटवा आवा जाही, आवा जाही, हम तोहार संकोच कीन है कि हम जानत रहे कि किते पैसा ले जाइए और किते का पियइहैं। ये हम जानत रहे जब ये आवा जाही लगाएन है तब। कहे वही हम बोला, तो ये कहिए कि हमरे लड़के कहाँ चला जा कैसे? का बात ले मेरे? दुआरवा चिल्ला दिए, खबर ये के आई बताओ? उतारा भदरवा, हम देखी तोहार। हम तोहार पगड़ी ना उतार ले, नहीं के संकोच करित ना तो कते एक दिन हम ठीक निकल ले, फालतू दुआरे नहीं आवा कर, फालतू आदमी की एंट्री ना नहीं। हम कहत ही बड़की माई, हम परेशान होइ गया ही इनसी, समझू? ये जो उनते उहे डांटे बोले है, तो ये चला गए हैं। चला गए तो एके मतलब आ वहीं गए रहा वहीं। अरे पी के लोटा तहाँ खटिया पे बतावा, नहीं पड़ा। लड़का जे ना पिए तहाँ उहो तू बर्बाद करता है। कौन किसको बर्बाद करता है, कमबख्त अपने आप सब बर्बाद हो जाते हैं। अब वही तो है डायलॉग, तोहरे मुँह ना धई दबाई, मना कहा मार दिए। अरे भाई, ओकरे का मार के देखा ई था भाई, अब भाई देख ला ई था, आक्रोश हो जाएगा, जान ले आप। कर आक्रमण, कर आक्रमण मारा, ऊपर। मारा, मारा, जितना मारा सही है, मार ले आज। दोबारा न मारे कोई। आज मना था, तो दबा के ना मार डाई एकदम से, एकदम दिमाग हो गया हमारा, चले हमका। मारा, मारो, मारा। हम का करी आखिर? मारा। अब हमारा मुँह बंद हो गया, का कर दे? मारे हरे गरिया हरे, ये जना, लेकिन ये इतना है कि अब तो अब जाता है, चार हाथ पर लेके जी जाए। हम हाथ जोड़ते ही, ये हमारे दुआरे जी जाए, जिन हमारे लड़के के साथ ही जाए। हम 500 रुपया के संतोष कर ले, ले गए, खाए ले, पी ले, भले, लेकिन अब देना हो तो रखिए। 500 देना हो तो रखिए हम। बताओ, चलिए है तू हमका। अरे हमका तो कैसा बिना 500 दे रहे? कैसी 500 मांगे हम, बताओ कि हम कैसे का करे इनके पता से, का करे मांगू हूँ? का करे मांगू हूँ? हैं? खुदे जब ये मूल महा हम कब्भो ना बेटवा, कब्भो ना पिए। अरे ओका हमहू जानते हैं। कब्भो ना पियत रहा है। जब पीहे ना तो कैसे सीखे? हाँ। दोनों कहत रहन, लड़त रहन, अबे यार कहत रहा गाय भैंस सब बेच जाओ। सब बेच जाओ, बेकर पैसा हम तो पहले हम खुदे बेच देब, सब ना रखब कुछ। एक बात जान ले हा। एक बार होश पहले हम ना, फिर हम का कह देब कि बे तू जानते ना है। हम सब पूरा धना दौलतिया प्रॉपर्टिया हम सब दान कइ देब, तो ओका बरे कुछ बचबे न करबे, भीख मंगबे गली गली। तू एका जान ले हा। तुम कैसी बाप हो तुम, हैं? ये तो तू सुधर गया, हम कहत हई। और तू कैसे बेटवा है? तू कैसे निकम्मा बेटवा है तू? चुप रहो तो का हम बताई दे दे। का करबे तू? का करबे? ले रुपया हमार दे। पूरा दिन लगा के रे मोहे। हमरे दोस्त को फोन आवत है बाबू, तब उठाओ तो। बाबू, धन्य भाई तोहार फोन, तोहरे बीच थी सहेलरी बाटी। कतो बेच खा लिया मोबाइलवा तो। संभरे ना ना। ना उठाओ इसे फोनवा, बाबू तब उठाओ। हेलो? देखो। अरे, अच्छा, ठीक है। अपन नदिया वाले पुले पे आवत है, हम आवत है, तू इंतजार करा। व्यवस्था करे रहे हैं। केहू भाई, भाई, फोन क्या? रख, रख फोन। काहे काट दे? रख फोन, नहीं, मार अब जौन तमाचा मुँह पाछे घूम जाए। आराम खोर। दे ले फोन। तू हमार कौनो चीज ना रख सकता, तोको बता देते ही। तू चला बेटवा, हमरे नाती सुनो पहले, तू जाई जे तू हवा, चला देख ले। हमरे दुआरे आसे जी ना हो, तोको बता दे। हम तोहरे दुआरे नहीं आओ। तो जहाँ दुआर तो तोर होए, जहाँ बनाए होवे, जहाँ खरीदे होवे, इनका होगा भाई, नहीं भाई, अब भाई ठीक, ठीक ना है। ओए जो नहीं दबा दे ये मुँह ना। अटिन जाओ कहीं दिन तोका हम। चला, चला देखी तोका हम का बताई, आवा। यहीं ऐसे पड़ा रहा, कहाँ मोबाइल अब देर नहीं पड़ा रहा, पथर जाई। दिमाग खराब होइ गया है। चला देखा भैया। पागल कर देंगे। कसो? खोस के दिखे हमको। ए! हाँ, हाँ। हाँ? खड़ा हो, खड़ा हो। ये देखा इनके तो और ताप ना है ना। का भरे? कुछ ना, बुखार हमको लागत है। बुखार आके कहीं तो कदा रुइया पिए क्या? बैठ ऐसे आराम से। के कही दरुइया पिए के? हैं? दारू ना, सोम रस पिए, मनोज। अरे मनोज जौन करता है, तू काहे बरे करता है? तू तो सीधा साधा रहा, ठीक ठाक। इनसे पूछा पैसवा का के हम आई के। हमका पियान, ओकरे बाद आवे लागे ठेल के भाग गए, गिर गए घरे के लगे। इस तरह। और तोहका मारे होते तो हर गोड़ हाथ टूट होता। दारू पे के बाद बावन दिमाग, बावन मुँह जाए अब इनका। मारे ना। हाँ, अब देखा इनके हालत। अब ये दारूबाज है। हम ना जानत रहे इस तरह करिहैं हमरे साथ। हाँ। बाबू माई हुए फोन करवा बिगड़वा। हाँ, अब इनके कला बाढ़ी है, देखो। पैसवा केका देहा है? दिल से कहत ही। अरे। केका पैसवा देहा है? पैसवा कहाँ पाया? मनोज लेहन। हाँ? खाए पे दोनों जन। खाए पे, हाँ? वाह भाई वाह, अब तनी देख लिया अब इनका हालत तनी। केहो न आई ये संसार में हमारे। अब इनके ज्ञान बाढ़ा बा। दुई पैसा तू कतो देश परदेश जाए कमा ना सकते? तोरे बाबू तो कहत हन कि जोन ते चला आवा। मनोज कहन हुआ कुछ ना आया। कहाँ? शहर में। आयन कमाए के ना कल ओल। तू का रहा हुआ देख के आया एको दाएं? दोस्त हैं हमारे, बहुत मया थे। हो मया थे, ये मया तोहका यहाँ देखा, अब रोआई छूटत यह तोहरे। परेशान है, हमारे केउ ना आया है संसार। अब देखा, अब इनके संसार में केउ ना आए ना। मनोज हमार नहीं मित्र हैं खास। जौन पिया देहन तोहका दा। हमका ठेले नहीं है कला, या हियाँ गिर पड़े। अरे, कसम ना पिए के चाही। और पीब्या? ले आओ। ले आओ। देखू, बड़की माई। देखत है। ये पे एक बात जान ला, तनिक आत्मक शांति मिली है मेरे। नाही तोहरे ऊपर कौन बोझ फाट परा रहा रे? हैं? कौन बोझ फाट परा रहा, बताओ? अरे, ये धमकी सुनत सुनत भी आई। तो बाप महतारी चाहत हन कि हमार लड़का कमाए, हाँ? वाह रे दारू मक्का, वाह रे कला। पैसा हो 10 दिन से जाई दवाई लाई। दवाई का करबे? बुखार इस चढ़ गया है। सोमरस? हाँ, हाँ। अब भाई एक तमाचा मारब ना। बढ़िया चीज होत है। अब आज के बाद ओकरे साथे मनोजवा के साथे कतो जाया जिन। ना तब यहाँ ठेले रहा, अब कतौ रास्ता में ठेल दे, गाड़ी मोटर एक तरह चटनी हो जाते। बुखार सही हो, बात करब इनसे, तोहरे साथे हम कौन दगाबाजी करे रहे जो। हे भगवान, ये तो भैया और ओनहु ज्यादा ओनहु से ज्यादा। हाँ, अब इनका हम काव कही? नहीं, देखत है, बात तरिया से चलती है। हाँ? कष्ट होता है हमका भाई। हे भगवान। अच्छा मार के, अभी सो जाए, कतौ जाए जिन नहीं, चल तोरे बाप को हम फोन करब। तोरे बाप को फोन कर बुलाए। हाँ ना भाई, हम चलते ही बोलाई सके। आवे इनका कला देखा, हम तो न देख पाऊ। हमार धनो गवावे, हाँ? अरे यह रकम कहो, हम भैया भिंगन कहिए, हमार बेटा ना माई बर्बाद कर दी। नहीं, हाँ। बड़की माई हम कहा तही एक मनई होत, पी के बाद ये 72 आँस गिरेंगे, जे कुछ बोलवइये हो, वो न बोले। वो न बोले। आज छिनरी मेहरारू की ना केतना कलायन के आवत बा। हाँ, आदत खराब यह हमार भाई। का ना करे यही तोहरे सब बिना। हाँ, हमार बिटिया बेटा तू ही बिया है। हाँ, भाई, तू ही हमका तरन तारे है। उलझ जा। उलझ जा। उलझ। ए, मारब जवन तमाचा त भाई। ए, देखो, मुड़ी सीधा कर। मार बे। सीधा कर मुड़ी। ए, देखा हो, एक आबे सोवे दिहु। अबे बोलवाऊ जिन ज्यादा। ना, हम एकरे लगे ना जा। हाँ, चल, तो हमका तो चली जाता है, जा, खेते बाड़ी। जा।